हाँ। नहीं, अभी नहीं, अभी नहीं। फोर नाहीं सरऊ, सिक्स कहा, 10 कहा, ना बने थे। के पूरा, हाँ? का रे? का बाबू? इते लौंडी बात करत है। अरे बाप रे बाप, बतावा, पतोहिया कहे रहे आलू खने सरसों पेड़ बचाए बचाए खने, लेकिन देखा एक पेड़ टूट गया बा। अब्बा जा बजारे तेल खरीदे कड़ुक त ससुर के 200 रुपये लीटर तेल मिले, और कत्था किरिए ससुर के तेल ना हो, ससुर के ओकर कौनो स्वाद ना सही से रहत, बनवे लागत गजगजाए, एक झगु गज्जा में रहत है। ससुर के, अरे बाप रे, खड़ी अगर हो जात भाई धाई ले, अब भाई जरी से ना आई चोरा बा। ए बाबू। का रे? कहत रहे पैसे दे दे। पैसे? हाँ। का हुए? अरे कोचिंग एक फीस दे के बा, और का होए? अब गा रहे जाने मिस्त्री के लगे, 2 दिन लेबराना कह रहे, लेकिन अब पैसे मिले ना, अपने मुंशी जी से कह दे, 2-4 दिन बाद जमा कर देंगे पैसवा। देखा बाबू, वहीं जा 10 लड़के के बीच में खड़ा कराए फीस मांगत है न, और कोचिंग एक फीस दे देबा तब हम जाब ना, पढ़े उढ़े हम जाब ना। अच्छा, ऐसन बा, 1000 रुपया हम रखे है, तोरे माई के आँख खोलावे के बा, जाने? अब कितना फीसिये लाग बा? 1000 रुपये। 1000? हाँ। अच्छा, ठीक बा, हम 1000 दे देत है, लेकिन मन से पढ़े और एक दिन नागा जिन के पढ़े भी ने। अब तो मन से तो पढ़ते है, का गुल्ली डंडा खेलत बाटी बाबू? हाँ भाई, वही बतावत है, कहाँ से आजकल पढ़ाई जाने बहुत जरूरी बा जीवन खातिर। तो ठीक बाटे, जौन करता है करा अपन। एक काम करी हो, जाए देखी भैंसी गोरू कैसन हाल बा, का चलावन जाए, दरुआ फरुआ चलाए आई। ए सुंदराम, सुंदरमवा, तेरी माँ के। के कर जाओ रे? अरे बे, तोर मम्मी हमार भौजी लागत है, रजकरिया दियत का होई? हाँ, तब ऐसा ना है, निक लागत बजाए बतात है। पढ़े चलबे? हाँ, हाँ, चलब, चला। चला। एक ससुर कवा के, ये लीलगाय जीव भी जाए के बा। दिन भर में 36 दांत खेते में दौड़ दौड़ आना लीलगाय नाते। दौड़, हट जा। ससुर कह के, इतना मनई मेहनत कह के बोवत जोतत है, ये ससुरे आई हैं, लपस कुल चर के बैठाई देई हैं। कहो, ये बतावा, फीसिये जमा किए कि नाहीं? फीसिये जमा करी चाहे ना जमा करी, तू हमार मालिक है? मालिक ना है, ये बतावा, का करे जाके एकदम पिछवा बैठे था वो लड़कियन में? राजू, जब मुंशी जी जवन पढ़ावत है ना, एक अक्षर हमरे फरिया, त का करे पीछे ना बैठी? जब पढ़े में दिमाग लगावे तब पढ़बे ना, बुढ़ाई जात है धीरे धीरे, ना एक अक्षर आवे ना जाए के ना, झूठ है ना, पैसे बर्बाद करते है। अरे त राजू, जब उमर समय होई बियाह शादी करे ले आए, तब बुढ़ाई ना आयल, बाबू हमरे पढ़ौतो ही हैं, हम ते का करी हम? तोरे बाप मजूरी धसूरी के कैसे तोहे पढ़ावत लिखावत हैं, पढ़ लिख नौकरी वोकरी पाई जाता है, नाहीं तू राजू, राजा लवंडिया बाजी जान करते हैं। तो हम कुछ करी, तोहार का गांड फाटत बाटे, बतावा? हमार काहे गांड फाट बा? हमार थोड़ी पैसे जाते हैं। बड़का पढ़नियार भाया। तुहू तो हमारी पढ़वा होई गया है। हम कहे काम जाना है। हम जाता हमरे बाबू को पूछे उछे तो कह दिया हमरे कोला लाग में सरसई हम कहीं का आवत बाटे। चला ठीक बा, हम जात है तब। हाँ, जा। चली पहिले अपने ना मलवा के लगे फोन लगाई, ओकरे बाद मलवा से बतलाई ले, ओकरे बाद तब। हेलो, हाँ करेजा, I love you. हाँ करेजा, तोरे कहे म ना, 3 महीने के रिचार्ज कराए दिहे बाटे। ठीक बा, कहत है करेजा ना, ओह दिन जो रतिये के चुम्मवा दिहे रहू ना, खूब मिठात रहा यार। नहीं, अभी नहीं। कहत है जो दुपहरियो के चुम्मवा दिहे रहू ना, कम मिठात रहा यार। हम कहे ना, एक दिन आ जा तू रतिये के, वहीं जो सरसैया में मिला रहे। अभी नहीं, अभी नहीं। और कहत है करेजा ना, हम पैसे भेज देबै और जाए जौनपुर, तू मसाज कराए लिहू। आ करेजा, एकदम लाली के लिपस्टिक लगाए एकदम तैयार रहू। हाँ करेजा, I love you two, I love you three, I love you four. तोहका ससुर हम कौने कौने मुसीबत से पढ़ावत है और तोहका बिना हम काव काव नाय करत है और तू ससुर यहाँ सरसई में लवंडिये बाजी करत है। रह जा। I love you four. नहीं, अभी नहीं, अभी नहीं। फोर नाय सराऊ, सिक्स कहा, 10 कहा, ना बने थे। 100 के पूरा। हाँ? अरे? का बाबू? ऐसे लौंडी बाजी करत है? नाय बाबू, ओ मैडम जी को फोन रहा। हम जानत है कौन मैडम जी का, ऊ किन बहकावा करे। कहाँ से ओकर पैसवा भेजते? 1000 जा तू मसाज करावत। कुल सुनत है सर, कुल सुनत है। हाँ, कहाँ भेजते? हाँ, फिर कहता पाऊ फीस तय करे दे। हाँ, करे। का बाबू? बताई, अब चल तोका घरे बांध के मारब, जाने? और ससुर जौन तू पगला ना, ना सोचे रहे, पढ़ा लिखा दे, नौकरी चौकरी पा जाबा ससुर, बढ़िया से तोहार जीवन बीते। लवंडी के माई चक्कर पड़ा ना, तो हम ना बिहान ना ईंटे गारा करबा, गाड़िए पटकबा दिने बे, तब 500 रुपये पाइबे, जाना? नहीं बाबू, हम कान पकड़त हई, आज बात हमने नहा से पढ़ा बाबू। नहा से पढ़बा, तो ससुर खुदे सोचे चाहे बाबू हमें बिना काव काव नाय करता है। बता, बता, खेती बाड़ी ससुर कह के, ईंटिया गारा कुल करता ही हम, ससुर, नाक कटावत हा बाबू के। चला, चला, तो बांध मार, चला, चला ससुर, चला।